जाए द्या। अरे माई रे। अरे, अरे, अरे। अरे, कहत है बीबी, आज तो बच गए नहीं भाई, मार डावत सार। तोरे ई मुतपियाई के चक्कर में भा है ऐसे। अरे, वो बहुत बढ़िया आदमी है। तो इनका बढ़िया लागत है, क्योंकि फ्री में दारू पियावत है। अरे, दारू पियोबे करत, लेकिन बहुत मस्त आदमी है। मस्त है, बेवड़ा मस्त है। उनके साथे रह रह के ना, तो वो बेवड़ा हो गया है। अरे, अब दोस्ते कैसे थोड़ो बोला जात है। अब बाई चांस ले रहा है, कतो जात रहा है, बदमाश मिल के रहा है, यही बरे लेके आ रहा है कट्टा गोली। ओकर जा। ये गलत करी जो ना, I love बोलवा दी। तोरे कारण बोले यार, मुँह पिए ना गए ना, तो का औकात ना रही, I love you बोले, बड़ा I love you. ओकर ना जेल में भेजा छोड़े ना, तो जाने तू हो, तोरे दोस्त तू हो का। तो सही कहा किया दीदी, जो ना तो सार दारू पियाई के हम छोड़बे नहीं आज के बाद तू। आज के बाद देखा जी पड़ो कमीना के साथे। ठीक है, कबो कभार मिले तो आधी पैक तो मरवाइन दे। अरे राम हो। ना मानबे। अरे, अब बढ़िया आदमी रहन तो बढ़िया है। जल्दी नहीं भुलाई जाए ना। बढ़िया तो ऐसे नोटा फेंकने के बाद ही मर गया ना, तो बताया। अरे राम। हरामखोर। का बताई फिर, का कीन जाए फिर? बस उनका के हमें दिखाई पड़े ना, सीधा पुलिस चौकी देब। अच्छा। हाँ, नहीं FIR लिखावा जाए। नहीं तो तोको मरे के शौक है ना, जाओ जोरा फारे के साथे तो मर जा। दिखाए जिन बहरोई उनके साथे तू पियता। हम पहले निकल ली। तोरे कारण हम फंसे नहीं, फंसे वाली ना रहे। हाँ, तो पुलिस आए तब की हम पहले निकल ले। ठीक है। अरे मतलब पुलिस आए तो उनका फंसाए के हम निकल ले, खूब खून रह जाएंगे। हम जाने हमका छोड़ के निकल ले वहाँ। नहीं तो हमका काहे छोड़ के निकल ले? का बताई? ठीक है, हम जाते पानी वानी खाना वाना लावा, हाँ? हाँ, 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 जा ले आओ। ठीक है। लागत है कि दोस्त रहन हूँ से हाथ धोए बैठब। हमार बहनियों बहुत खराब ये है, काम बने ना लागत है यार। एक ही दोस्त रहन हूँ से सुबेरे संझा एक आध पौवा मिल जात रहन कभो कभार, ओ से हाथ धोए बैठब लागत है। लेकिन मानब ना, एक आध दोस्त तो जरूरे बनाऊ। का भाई भराता है? कुछ नहीं, कुछ नहीं, ऐसे बतलात रहे। या पानी पी ले, कतो देखा ये से हटे जिन, जाया आया जिन, हाँ? ठीक है, ठीक है। हाँ, ताई तब फिर जाने रहे। अरे कहाँ जाब, पानी पी ली बस। का बताई यार, एक ही दोस्तो रहन नीक बेकार, वो हमरे दीदी बेकार कह दी सब। अब कहाँ से काम बने, चली देखी कतौ का दोस्त हो। अरे हमार दोस्तो दिखात है यार, या बैठा है। अरे दोस्त, ई सार हमार दोस्त बोलावत है, एकरी बहिनी से I love you बोलवा देन, त सार हमका छोड़ के दोनों मियाँ छटकाए गए, बहिन भाई भाग लेन है। अब इनसे चलत ही आज मिली था, आज इनका जुगाड़ उगाड़ न करब, वही बोलावत है हमका कि जे आवत है हमार दोस्त पियाए खवाए इनका, चलत ही मिली थे। हाँ हो। कैसे यार, बहुत उखड़ा उखड़ा आजकल, सुनबे नहीं करता कौनो चीज की बोलाई तो। उखड़ा काहे ना रही यार, तू सबको मतलबी है, ता बहिन मतलबी, तू मतलबी। अरे कौन मतलबी? अरे ता बहिन I love you बोल के छटका के निकल लीस। अरे तो उल्टा सीधा बोलबे भाई, कहाँ से काम चले? तो I love you फिर का करे के बोली? अरे तो अब गोली धर दे यहाँ चनपटी के, तो भाई मजबूरी में बोलाइन पड़े ना आदमी के। तो चला ठीक है, फिर जा, फिर कोनो बात नहीं है, हम दूसरे घर फंसाओ। अच्छा, कहा कहीं? हाँ। कैसे, हम कहाँ जात रहे? अब पौआ लेके जात रहे कतहूँ ठंडे उंडे में, हम कहीं बैठ के और मारी उठाए अपन अकेले गम मिटाई और का। सुना? हाँ। चला एक एक पैक बना। हाँ। बियाहवा हम कराइन देब। सही हो? हाँ हो। अरे सही हो? अब का यार? तो यार फिर बैठा ही बात पर पार्टी हो, मैं तो आवा। चला। करावे पड़े लेकिन। अरे यार, कहा तो यार करवा दे। हाँ, दगाबाजी जिन करे। हाँ, करवा दे लेकिन। हाँ, बैठा। ठीक है। हाँ, देखे। का देखी? कहाँ ही कौने जंगल में घूमत है यार, ले आए के। अरे तो जंगले में सही रहत ना भाई, ये आदमी उदमी देख न पइहे। हाँ। अउ का? अच्छा। हाँ, हियाँ सही है, केउ देख न पइहे। कौन है, कौन ब्रांड? देखत नहीं यार, उहे ब्रांड है, हम जौन ब्रांड पीत है। इंग्लिश के? हाँ। अच्छा। और कौनो ब्रांड लेके नहीं चले। चला ठीक है फिर। हाँ, जनता यहाँ हमें का बतावे का है। ठीक है फिर बनवा यार। बियाह पक्का करावे के पड़े। अरे यार, आज मेहरारू का यार, वही बात करत है। हाँ, ले पकड़ा फिर। हाँ, लावा। ठंडा पानी वानी लाया है? पानी हम नहीं, कोरे पी थे। अरे यार, कोरे ज्यादा नशा होइ जी। अरे कुछ नहीं, मारा। ले, आज तनिन के दे, बहुत दिन बौराई करे। तू ढेर के लेत है यार। अच्छा ले, तू ले ले। हाँ, चला चिल्ड करा। अरे यार, हाँ दलिद्रे का, हम पेन है, तू पहले में पी लेता है। तोहरे बहनी से हमका बियाह करे का है बे। नशा ये बे, कौन बियाह कर गया यार? हमका करे का है, समझे? हाँ? हाँ। ये कौन आता है? हाँ? ये कुछ नहीं मिले, चलो मत। हाँ यार, एक पैग और यार। हाँ यार। ठीक है, आज इतना खर्चा करे यही। ठीक है। हेलो साहब। हेलो। आप साहब बोल रहे हैं? हाँ, हम अंत थाना से बोलते हैं। तो मेरे घर पे आ जाइए। क्या बात हुई है? अरे, हमारे यहाँ एक छिंदरा आया है, मुझे बहुत परेशान किया है। छिंदरा? हाँ। अच्छा, आपका नाम क्या है? मेरा नाम रेनू है। अच्छा, ठीक है। गाँव? गाँव बहलियापुर। अच्छा, ठीक है, हम अभी आते हैं। ठीक है साहब, जल्दी आना। हाँ, हाँ, फौरन आवत है। अरे दीदी! अरे बौरा, बौरा, कहाँ गए तो हम पैदा कहे कि ओकरे साथ दोनों फारे के दारू पिए, जिन जाए, जिन जाए, हाँ? ये लोग छिंदर है, हमको परेशान करता, खुद दारू का मजा लेता है, हाँ? कहाँ था दी? बहुत बढ़िया आदमी है लेकिन वो। अरे तू गुण काहे ना गइबे, तोका जौन पियर मिलत है ना, तोका हम दबाई के बहुत डर से घुट के बता दे, ज्यादा परेशान किया हमका तो। वो दोनों फारा वाले तो हूँ। हे बिट्टी, हे बिट्टी, हमार फोनवा दे दे, हम जात हई। काहे का? हम चुम्मा लेबे का? नहीं, हम कमाए जात हई, हम चुम्मा न लेबे। फोन ना मिले तो हम तो ना। हे बिट्टी, हम जात हई, हमका दे दे। नहीं, तोका कुछ ना मिले। अरे हमार मोबाइलिया दे दे, हम जात हई। 100 नंबर पे फोन किया भाई, आवत है कहाँ बाप? अरे हमार बिट्टी फोनवा दे दे, हम कमाए जात हई, हाँ, कमाए। तोका अच्छी से कमाई करवाई है ना। अरे हमका दे दे बिट्टी, हमका जाए दे। अरे, अरे माई है। साहब, यही है छिंदरा, यही वाला है। चल। अरे बाबू साहब, हम कुछ नहीं किए नहीं। साहब, ये मुझे बहुत परेशान करता है, यही है। यही है? हाँ, चलो। यही छिंदरा है। अरे बाबू साहब, हम कमाए जात हई, हम छिंदरा करब? नहीं, नहीं, फिर गलती क्यों किए हो? अरे साहब, जाए देते हैं। क्या है करना? अरे यार, ये लिया है कि आवत एक भाई बा। ये कौन है? ये मेरा भाई है साहब। इसको भी ले चलो। अरे साहब, हमारे में एको रत्ती गलती नहीं है। ये कहेन कि तोका शराब खूब पियाउब, और ओकरे बाद हमका दगाबाजी कर दिहन। हाँ, हमारे दुकानी पर रोज आवत रहेन, अब हमरे बहनी के फंसा लेन, बतावा। अरे नहीं साहब, ये सब झूठ बोलता है। झूठ नहीं, इसको कमीने को ले जाओ, बहुत गुण का है। ये हमारे भाई के कनपटी पे बंदूक रख के मुझे बोलता है, "I love you बोलो", इसने बताया आपने। अरे कुछ नहीं बोले रहे साहब। कटवा। अरे कहाँ ले आए भैया कट्टा? सारे कट्टा लेके घूमत है। अरे देख ला साहब, कुछ नहीं है। इनका झाड़ा। अरे ले साहब, चेक करा। एमे सिर्फ साहब कपड़वा है। तलाशी ले लो। अरे, एमे ढेर कट्टा धरा। अरे, भाग। अरे साहब, बदमाशवा निकल गया। बेटा, आवा, चला। अरे, कहाँ गया? अरे, सार थका दी। थकाए दिन आज तो बहुत। कहाँ मिलत है? चलो, इंस्पेक्टर साहब कहीं ढूंढत हैं। लेकिन ये तो कहता जो खाता ना आया है। साहब, भगा दियो, बहुत हरामी था। इंस्पेक्टर साहब, छोड़ दिए उसको। साले, ए, उनका फंसाई के दारू पियत रहे। नहीं साहब, हमका चूतिया बनाए बहुत पियाए रहनी। तो फंसाई पियत रहा। अभी थोड़ा जानत रहे साहब कि जो ना हमरे बहिनी एक फंसाए। अरे राम, साहब हमका काहे अरे, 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 अरे साहब, रहा दे, मेरा भाई है, अब आगे से नहीं जाएगा, इसको मैं समझा दूंगी। चोरवा ढूंढा? अबे तो नहीं मिला सर। ढूंढो, ढूंढो, किधर होगा? चला, चला, चला। तो साहब, मैं जाऊं? चलो, ढूंढ लेंगे तो फोन करेंगे, चलो। साला लगता है भाग गए। अब का करी साहेब? अब हम का जानी का करी, पता नहीं कहाँ चला गा। छोड़ देवत हैं सब। चल।